ठीक है। हाँ। 2000 रुपया हम दे देते ही, लेकिन अगर पूजा ना भा, हाँ, तो मार मारब ना। अरे, अरे काका, वो नौबत ना आए। जौन आई है, बतावा। हाँ। का हो रावण, काहे बहुत परेशान है? मंदोदरी मार ओर दी का? अरे यार, मंदोदरी नाहीं मारे हैं। तो काहे इतना उदास है? स्थापना करवइया रहे, पैसा कौड़ी बा नाहीं लगे। एक काम करते, काहे ना चंदा मांग लीजिए। चंदा? हाँ। के दे चंदा आजकल? ए, पूरा गांव मंगबे, काहे ना देंगे? देही पक्का? अरे, काहे ना देंगे? बक, बक। तो लेकिन 10 रुपया ना चाहिए, कम से कम 100-100 रुपये लेहे होए, 50 करब। ठीक बा। पैसा कमाए का जुगाड़ है ये। सही कहा, निकल चला जा, देर ना करा इनमें। अबे तो हियाँ तू बैठे बाटा, अभी तक गया ना है? अरे कहाँ जाई? तू तो हमका वैसे खामखा परेशान कर लिया बाटू। काहे परेशान कर लिया रावण का? रावण जात हम आ गए, मतलब लावे जात हाँ पैसा। आ जा लेके आवे, बैठे बैठे पैसा ना आए। हाँ नहीं, नैहरों से मंगा ले तू पैसा। अहन तो अमीर, बहुत बखान करत हू अपने नैहरे का। हमरे भैया इतना अमीर हैं, हमरे बाबू इतना पैसा कमात हैं, और जौना रेलगाड़ी चलावत हैं। कमात हन, अपने खातिर कमात हन, का तोहरे लिए कमात हन? का तब हल्ला उड़ाए दिया कि मूर्ति ले आओ, जा मूर्ति ले आओ, बैठावा, हाथे शरीर ले हन, कुछ काम धाम ना करे के। तू का करत हू? बैठे बैठे खात हू। अरे भैया बाबू का आसरा में रहन। अरे तोहरे भैया बाबू के ऐसा लखा था? हाँ, दे देता हाँ उठाई के। और तो कमाइया अपने लड़के बच्चे बिना कि तोहरे बिना कमाइया? हाँ, तो हम मांगत है उनसे का? देख रहा संदीप भाई, देख रहा है का? अरे देखा तो मंदोदरी बहुत बढ़ चढ़ के बोलत ही यहाँ। तोका एकदम पैर के नीचे रख दे हैं। तोका की फिन आए, अब तू दिखाई गया, तोका ही मारबई करब पे। हाँ, जा। अंदरो अंदरो कुटैयो करत होई हैं। ये का कहत है संदीप भाई? अरे तोहरे बतिये से हमका लागे जब तू ड्राई ड्राई बोलत हा। अरे का करी, मेहरारू के ना डरात है? हम तो ना डराइत। अरे ऐसे कहत हा, अंदरे अंदरे तुहू कूटा जात हो। चली फिर चंदवा मांगे। अरे उहे तुम कहते रहे तो तब से कहते चला। नोट जितना गोलियाए हम लेबै, आ चिल्लर तोका देबै। अरे नहीं, इस तरह ना हो रावण। तब बतावा। 50-50 होए, 50-50। चला ठीक है फिर। हाँ। चला आवा। चला। चला। काका, अरे काका। अरे काका बाटा। ये आए भैया। अरे हम रावण ही निकरा बहरे। अरे रावण भैया। अरे हाँ, हाँ, हाँ काका। का बात है, बहुत दिन तू देखान है, का बात है भैया, आज कौन जरूरत पड़ गई से? देखा नवरात्र माई है, एक जनता ही है। तो दुर्गा माई की स्थापना करे चलते ही गाँव में। और सुन ला, 9 दिन लगातार तोका रहे के बाटे हमरे हियाँ। अब पंडा बनाए के है तोका। एक काम करा। हाँ। इनका भैया लियाए तो दरुआ शरबिया है यार, ये तो गजब। अरे! पूजा में दारू शराब बिल्कुल न चले। छोड़ चुका है, 9 दिन लगातार छोड़े रही हैं। अरे हम कैसे मानी, कौन भरोसा करी, तू छोड़, दुर्गा पूजा के नौत में है, को से हमार कुछ मन बोलत बा। अरे काका, हमार तो भरोसा करा, हम ही रावण। अरे दुर्गा माई के अपने गाँव में स्थापना ले आवत बाटी, एकरे लिए हम चंदा मांगत है सबसे। आ जे जे दे चंदा, देवी माई सबका आशीर्वाद दे, पूरा घर परिवार संपन्न रहे। लेकिन अंडा पंडा हम न बन पाए। त रहबे तो शामिल ओम्मे। देखा, हमार वह दिन तारीख है, हम चला जाब कचहरी। 1500 रुपये चंदा द्या, ठीक है ना? अब देवी माई सबसे ज्यादा कृपा तोहरे ऊपर करिए। हाँ, लाओ 1500। ठीक है। हाँ। 2000 रुपया हम दे देते ही। सुना? अच्छा, अच्छा। हम 2000 रुपया दे देते ही। हाँ, हाँ। लेकिन अगर पूजा ना भा, हाँ, तो मार मारब ना। अरे, अरे, काका, वो नौबत ना आए। जौन आई है, बता, बता। हाँ। हाँ, हाँ, बस, बस, अरे वाह। हे, काका के नाम पे डायरी चढ़ाई द्या, 2000 रुपया। बिल्कुल चढ़ाई। ठीक है ना? चलते ही तुरंत चढ़ाओ। हाँ, चला। अब अगर ना भा, देखा, समझ ला, तो आज मूड़ हमार जूता। बस रखे रहे आप। हाँ, तब हाँ। तो ही मौसिया अरे निकल बे रावण, निकला जल्दी, जल्दी। अरे काका। अरे हम रावण है, यहाँ आवा। ये है, ये है, ये है। का काका, तोका बोलाए रहे दुआरे, चला आया जौन है। हाँ। दुर्गा माई के जौन है लिया आया, चले के बाटे। हाँ। स्थापना करे के है गाँव में। हाँ। कहाँ बाटा? यही तो बाटी घर है। देखा, दुर्गा माई के लिया आया, चले के बाटे। हाँ। लेकिन 1500 रुपये कम पावत बाटे चंदा। हाँ, हाँ, चंदा लगावे पड़े तोका। 1500 कम पावत बा? हाँ, 1500 कम पावत है। कहाँ होई पाए? अरे देखा, अपने मलकिन ले देखे न होई। देख ले। हाँ, देखा, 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 जल्दी मांगा। बक्सवा में कुछ रखे हो, बक्सवा में देख ले, हाँ। बक्सवा में का, ये धरे ही का? आओ है भैया। ए चाची, पलागी। खुश रहा। अरे चाची, गांव में दुर्गा माई की स्थापना करत ही और वही चंदा मांगे आई यही चाची। 1500 रुपये कम पावत बाटे, अब 1500 रुपये दे देबू तो देवी माई सबका भला करिहैं। इतना बड़ा लंकापति रावण होइके तू आई यहाँ चंदा मांगे? अरे। दम नाई रहत के थबर मूर्ति लइ आवत है। अरे चाची, का बताई, कितना पैसा लगाई। हमें जानते हर साले हम मूरत बैठावत ही। अब के साल पैसा ना है ना, गाँव गाँव चंदा मांगत ही। अरज के दे देबू तो का घट जाए का? देवी माई और जौन है भरी भंडार। इतना बड़वार होई तो देवी माई के लइया के हम खुदे अपने घरे स्थापित कइ ली। अरे तो रावण ही देही हर साल, रावण कितना बियही कहाँ से, कितना देही? नाव होत है रावण के, कि रावण बैठावत हन मूर्ति लइ आई के। अरे तो आशीर्वादो देवी माई सबके देथिन ना। भीख मांगे घरे घरे त मूर्ति अरे भीख ना मांगा जाता है। अरे 100-200 काम न चले चाचा, 1000 रुपये चाची, 1000 रुपया। हमें ढेर कमा का तू रुपया? ये ना ये, अरे हो तुम ना ये, ज्यादा बोला जिन, हम बतावत ही तो। हमें देख कमा का का भाव। जाब ना, ये तुमसे कौनो बात है ना। लोन बा हमरा दे दिए ताही। कमा के देत है हमें रुपया। अरे हे चाची। कितना दिया ये? सुना पहले, हमरे सब बड़े झगड़ा जिन करा। 10, 20, 30, 40, आहे तो। 50, 60, 70, अरे, आहे तो 1000 रुपया। 90, 100। ले 1000 रुपया। रावण बरे तोहरा रुपया आइ गए। अरे रावण बरे ना आए चाची, देवी माई बरे। देवी माई। देवी माई बरे। ये दे क्या? ये ऐसे रावण आवत है तू मांगे। ये दे दे क्या? अरे नहीं चाची, तू झूठ बोल दे, हर बार ना उतर रावण। अच्छा ठीक है चाचा। ठीक है चाचा, हाँ, चलिए चाचा, चल, चल, चल। पिया जाए। कमा कमा एक एक खिलाई आई, धरे रही। और जो रहा तू उनका दे दे रावण के। का कही जो धरे रहे, वो जाई जिन। काहे के दे दे? का करे ना जाई जिन तो? काहे बरे दे दे? हमका दवाई के पैसा ही ना जुहाता है। दवाई के पैसा होए, कमा धमा लिया बात के सुई दवाई कराओ। कहाँ जा लइ आवा, कमा के करावा सुई दवाई। हाँ भाई, भाई लइ आओ। आप 4 महीने से कहरत ही। सुई दवाई लिया रे, दवाई खाऊ। दे रे लइया जी को। ए चाची। अरे बड़की माई, कहाँ गऊ? का हो बेटवा, कहाँ से आई हा? अरे बड़की माई, हम गाँव ही कहीं रावण ही रावण। अच्छा, कौन बात है? हाँ, अरे हाँ, रावण भैया, जय राम। अरे जय राम, जय राम। देखा, तहार लड़की हमका पहचानत बा। हाँ, मैं अपने गाँव का रावण तो है ना। अच्छा। हाँ। यार, सुने तू मूर्ति स्थापित करता है। हाँ, हाँ, भैया, स्थापित। देखा, लड़की बहुत होनहार बा। टैलेंटेड बा लड़की। हाँ। कौन बात है बेटवा? बड़की माई, गाँव में हम दुर्गा माई का अब स्थापना करे चलते ही। अच्छा। 9 दिन पूरा परिवार के साथ हमरे घरे रहे के बाटे। अच्छा। अब दुर्गा माई के पूजा पाठ करे के है, अब भंडारा खाए के तभी जाओ। तो चंदा चाही, चंदा। कुछ पैसा कम होत बाटे दुर्गा माई के लावे में, तो 1500 रुपया चंदा चाहत है माई। तो पैसा मांगत है, और का? तू तो हर साल अकेले ही बैठावत है। अरे तो यार, बैठाए थे हर साल, ऐसा पैसा हमरे लगे ना, ना तो गाँव वाले मदद के दे बरज के, तो का खियाई जाए का कुछ? भंडारवा ऐसे फ्री में खियाई देब का? ओहम खर्चा लागत है। यार, लागत खर्चा हम जानते ही। हाँ, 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 खाए चला वो उठाए फ्री में। और का उठाएगी? माई, तू तो समझदार हो, देवी माई के भक्त हो। हाँ, नरातन भूखी रहबू। अरे, पैसा कौड़ी ले हो, दे दे माई। अब यह बेटवा कमात है, यह बेटवा जाने, पैसा उसा धरे हो बा भैया, ना धरे, इनका से दिया जिन। काहे के बेटवा? ऐसे भाई जहीं दारू वारू पी ले। अरे यार, तो का दारू वाला? एन अद्धी में आ रहा थे, रोज है। अरे यार, ये ना मरतन। गाँव अरे भैया, ऐसन कहा था? यार, हम देखे रहे, अबे दुर्गा पूजा ना लग रहन, तबे पूजत रहे तू। देखा हो, रावण? अरे। नहीं बेटवा, दुर्गा माई के पूजा है, भक्ति होय, पूजा होय, हमहू सबके चले खोय, मिठाई खाए खोय बेटवा। हाँ। तो कैसे आवत हन, बहकाए लेत हन? अरे चुप रहा राजू, माता जी देत हन पैसा, तू मना करते हा। ए बेटवा, ये तो रावण सही लागत हन। हाँ, इन्हन देखा, इन्हन हमका लागत है। अरे इनका तो केवल बस केवल साथे ले आए बाटी, कुत्ता सुत्ता ना काटे हो, हाँ? ये नाते। हाँ, झूलत हाँ एकदम। अरे माता जी, ऐसे ना कहा। काहे के बेटवा, तहर चेहरवा बदला बा, रावण के चेहरा दूसर बा। देखा, रावण इतना मस्त बोलत रावण दाढ़ी ना रखे हैं, हम दाढ़ी रखे हैं। अच्छा माता जी, तो ले आवा। पैसे दे दे माई, जाए दे। ला बेटा। अगर मूर्ति ना आई फिर जाने अरे आए, आए भैया, आए। 2000 रुपया देता। अरे वाह माता जी, 2000 रुपया। माता जी के नाम पे खाता पे 2000 रुपया लिख ले। अरे, अरे, लिख दे तुरंत। इनका सबसे ज्यादा भंडारा में प्रसाद दे एक बार। चलो ठीक है। कहो संदीप भाई। हाँ रावण भैया। अरे यार, तू गाँव में बेइज्जती करावत है, तू पी भी का रहा का? का बताई भैया यार, चस्का लाग रहा है यार, आधा मार दे। अरे यार, तबे तो गाँव वाले शंका करता है तोहरे ऊपर। अरे हम बहुत संभालत रहे, लेकिन संभलते ना रहा। अरे चंदा गोलिया जाए, सुना, हम भाग गया ससुरारी, और तू अपना जुगाड़ कर ले। हाँ भैया। बिल्कुल, बिल्कुल, हम जुगाड़ कर लेबे, हाँ। ठीक है, भाग जा। हाँ, ठीक है, चला, तुम चला।